नाही सलोनिया। हे झकोरा मारे झुलनी, साड़ी फंस गईल हो झकोरा मारे झुलनी। अरे हे सलोनिया हे, अरे हे सलोनिया, अरे आने मारी डारा बाबा काटा, दुधवा खेलत ही तू। ई दुधवा का हो मम्मी? अभी तो हमहू नाहीं जानित रे कि कौने खेल का दुधवा कहि जात है। हमार अम्मा हम्मै इहै कहैं, लेकिन आज तकुल नाहीं जान पाएन कि वे कौने खेलवा क दुधवा कहत रही। का जनी कूद कूद खेलत रहन वका कहत रही, का जनी गट्टी खेलत रहन वका कहत रही, का जनी संची खेलत रहन वका कहत रही, का जनी आठ काठ खेलत रहन वका कहत रही, का जनी कौने चीज का, लेकिन कुल मा दुधवे लगावे वे। किया मम्मी नानी? हाँ, हाँ, तोर नानी। चाहे जौन खेल खेली, कुल मा दुधवा लगाइ दिया। कहा, "आओ बाबा, काटब तो हम मारिन डारब जौन दुधवा खेलत हियो।" मम्मी नानी खोसाई गन। हंसवा दिहन तो हंसाबू नाई। मम्मी ऐसे जाए पावली तो है घर से बैठ जालू। अच्छा तो और ये, हाँ? सुधारे कत्ती हम पैदा भई। सुन बेटा ना, चली जाई, चल फिया के पेड़वा में से चार ठो टिकोरा बीने होते। तो अपने घरे तो तैयार है, अपने में की तोरी के बनाओ। या तो बउरहिया तनी हुसियार ही, मरबू बस सही होइ जाबू। अपने घर का परा रहा जो पाकी चुई, तब बीन बीन खावा जाई पकनारी। ऐसे आने में की बीन उन के चटनी अटनी अचार खटाई कुल परी। अपने घर का आम पकसावा जाई, ओकरे बाद मा रोटी ले ले खाया। चली जा हमार बच्चा, चली जाई। अरे चली जा, जाओ सुग्गा काटे होई, कटी वही गिरा होई। मम्मी हो, वो सुग्गो काटल नाई बीने देती। कलिया तीन चार लड़के गए रहे बीनत रहे, कुल लड़के कहिन कि सुग्गा कटलो ही बीनन है, सुग्गा कटलो ही बीनन है, कहीं सुग्गो कटलो ही ना बीनो। हमरे पेड़े तरे देखाए ना पड़े, ना खड़े फूंक दिया, वैसे कहे रही। अरे आजुन कामे मोल अप्तियान होई है। जब मेहरारून का काम करे जो नहीं हुआ, तब लड़कन का जाए चाही तेकरे पेड़े तरे। जा हमार लाला लैया चार ठौराई, खूब बढ़िया ही पुदीना का पाता, लहसुन और का बोला हरियर मरचा, कुल डार के सुंदर चटनी पीसब, तनी भर करू तेल मिला फेंट ले वही मा और रोटी लेके खाब बहिनी। हमरे आम के चटनी और नवा गेहूं के रोटी बहुत नीक लागत है। तब ठीक है मम्मी ना, तब जाओ मौनिया ले आओ कि हमें बीन बीन धरब। और सुन बहिनी सुन, अगर नकचेरे लटका होई तो लपक के तूरी ले। सुग्गो कटलहिया बीन लायो और जौन आन्ही बौखम गिरा होई वह। अच्छा ठीक है, तब लइका आओ झट से मौनी पकड़ाओ तब जाई। हाँ, हाँ, तो यही ठाड़ रहो, हम लाइत है। हे निकला गई टिकुलिया गोरखपुर के, हाँ निकला गई राजा टिकुली गोरखपुर के। जाई लाके अपने बिटिया को मौनी दे दी। या साइड तो अब जून भर कच्चा आम के टिकोरा के चटनी चली हमरे घर में। हाँ, हाँ, चोरी के। मम्मी तो औरो। मम्मी तो कहे रही कि नकचेरे नकचेरे लटकत हुई तो तूरी उलायो। कुल तो ऊपर है, रहै द्यो। आन्ही बयार मा जौन गिरा रहा, ओका बीन लिया न सुग्गा कटलो ही। हे, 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 दखिन हाथ धेरिया, तनी हरिया मुहा करो तो। हम नाई तुरन है, तुरन नाई है, गिरा रहा कुल उहे बीनन है। ना मार्यो, हमरे मम्मी भले मार दियो। हो देखो, ई बिना मारे कहाँ ललानी हो? एको झापड़ लगाए नाई रोवत हो कि जे देखत जाना मारी है, बस यही मारब। ई का हो चल फिरा? हाय रे बपई, मार के हमरे बिटिया के तू हलाल कइ दियो आए। मने घरे हमार वैसे ना जियो लागत है कि का होइगा, अभिन तक हमार बिटिया आए नाई। हो देखो, मने दादा हम अंगुरी नाई लगान है, चाहे पूछ ले अपने बिटिया बस। करिया बहिनी, मारी है तो का? कि नाई मारी है रे? हाँ, मने हमार बिटिया रोवत ही वैसे ना आया सोया गिरा था। हाँ मम्मी, मारी है पटक पटक, लौटाए लौटाए। अउ कहत रही चुरकइयो हमरे पेड़े तरे अइबू तो खड़े फूंक दियब। मम्मी, हम एक्को तूरन नाई है, तू ही कहे रहिउ ना कि जौन नकचेरे फरा हुई ओका तूर लिहो। अरे, ई का रे सुलगौनी, का मारे लगी कहत बाटे कि तू ही कहे रहिउ पेड़ तरा जौन नकचेरे हुई तूर लिहो। का हो, का सिखावत हो दखिनहा? यह कुछ सिखाओ पढ़ा आगे चल के कामे आई। अरे बिटिया हो बिटिया, आने कि हाँ बेहबू थोबू ऐसे जइहा, देवरानी जेठानी सास को सबका चोरी करिहा कुले। आ दादा, चल फिरा, तू बड़ी बद्दा मेहरारू ही हो। मने अब ही किया भरे बिटिया वका ससुरे पठाई दू तू बात बात मा। आज के सिखल अगवा चल के कामे आई। मने हम अंगुरी नाई छुआन है, तौन कहते हम पटक पटक मारी हैं। मारे होई तो देख लो पिठिया। ई का भो? ये दखिनहिया काहे सलोनिया रोवत ही रे? अजी जे लड़िका के जाति जनता ही हो, बानर लड़िका एक समान। देखी सन के हम टिकोरा लाग है। चलिए मौनी लिहे बीन लिहे चार ठू। अब ओका मारी हाथ चोखा पिया। ओहो हो हो हो। अरे जा चल फिरा धसियो नाई। अरे दादा, एक चुल्लू पानी में डूब के मरी जाओ हो। हाँ, झिन भरे लड़िका कोच के बहाए दिहु दादा, चार ठू आमे कत्ती। हो लो दादा, पूरे घरा घरा फाटी परे। का बरे दखिनहिया, काहे रोत ही नतिनिया? आज चल फिरे पाले पड़ गई है तो रहिया नाई। हे, हे दतुला बहिनी, अरे तनी संभाल के दादा मर मजाक करो, जहाँ तक जायज हुए। ई पिल्ला भर के बिटिया मने हमार आम तूरिस है। अरे रे मोरी मैया, जा दादा रे, असम भाग झूठ भागत अब धरतिया फाट जाई, समाय जाबू तू हमा। अरे अम्मा, आन्ही बौखम जौन गिरा है, उहे बेचारी बीनी से चाहे ढेपिया देख लियो, कुल का ढेपी झुरान है। कहो चरफिरा, मने यस तू धस गयो, लड़का लहरी काम नाहीं बीने देबू। अरे तूरे तारे तो गलती है। हाँ, ऊपर से बड़बड़ात ही कि फौज फक्कड़ आइगा। जब हमरे घर मा 40 परिवार हैं, तो जहाँ कुछ होत है, तहाँ जुट जावा जात है। उहे तो कही था, कहाँ सौ मुँह, कहाँ एक मुँह। हम दादा ढेर जवाब सवाल नाहीं तोहरे लोग से कह पाइब। ई बिटियावा जब कुल टिकोरवा बीन के ढकियो में धइ लीस, तब हम यहाँ पहुँचन ह, जैसे पहुँचन तैसे ही देख के हमें रोवे लागी। हाँ, तो मरे डर के लड़के रोइहैं ना तो हँसिहैं। मने मारी के कूची डारी, हमरे बिटिया के बात बगलन से आवत है। चलो यहीं जय जनी ठाड़ी हो, चलो कहो गंगा उठाइ ली। हम दादा ठू सुटकुनी नाहीं छुआन है। आजे से दादा इतनी कलजुगही बिटिया बा, इतना पढ़े बा, जैसे पहुँची दखिनहा तैसे कहती मम्मी हो, हमें लोटा लोटा मारिहैं। अरे दादा, अपने मन से लड़के चला आए बीने। हमरे घरे वैसा नाहीं आमे कमी है, मार पेड़ के गरुआत है। हाँ, अपने घरे बीनो खाओ, दूसरे के ना डुडवाओ। अरे तो दतला बहिनी, लड़कन का के रोक पावत है? लड़के तो लड़के ही करबे करिहैं। हाँ तो मने का दादा चल फिर ऐसे जा कि मारपीट के धइ दे केहू के लड़का। अरे लड़कन का समझावा जात है कि अब जतो पेड़े तरे अइबो तो बान्हि के टांग दियब, ऐसे कुल कह के डरवावा जात है। आ दादा समझाइब और डरवाइब, लड़कन के हिल्ला लाग जात है। अभी कहो कि आने के लड़के कूच के बहाई दियो तो ई तो गलत है। ऊ हम पहिले जान गए हैं कि अब घर घर एक होइ जाबो। देखो भाई, बिटिया मारू है तो मारू के बदला मारू। और दादा अपन टिकोरा सिकोरा लइ लियो। झउआ के झउआ हमरे घर मा दूसर केहू गाँव गड़ी कानी बौखम खाइ लेत है, बीन लेत है, तूर लेत है, लइका चला जात है, केहू रखावे ना जात है बगियम। तो का करे दलिद्दरपन सिखावत हो लड़कन का? मने हम झूठ बोली था, जैसे बिटियावा हमें देख कर रोवे लाग तैसे कहा थी मम्मी कहे रही कि जितना पेड़ में नकचेरे नकचेरे आम है ओका बहिनी हथवा से तूर लिहे और बाकी सुग्गा कटल वही आन्ही बौखा गिरल बीन लिहे अलगे। अरे रे मोरी मैया, अच्छा बहिनी सलनिया बता, हम सिखाए रहन कि तूर लिहो पेड़ में कि नजदीक का काम? नहीं मम्मी, तू नाहीं सिखाए रहू, वो सफेद झूठ बोला थी। देखियो, ना लाल ना हरियर ना पियर, एकदम सफेद वाला झूठ, जौने पहिया कई रंग चढ़ी जा झुठाई का। दलिद्दरहा खानदान के मेहरारू, बड़ी इज्जतदार होतिउ तो लड़कन का कहू पेड़े तरे डुडवाए है ना देतिउ। मने ई पेड़वा लगाए है तोहरे लड़कन का खाए करती हो, पैदा कई कई से सड़की पर छोड़ देती हो, छोड़ देती जा तोर खावाने का। अरे उतना पैदा करो जितना कूबत हो, जितना संभारी पाओ। इनाय मने छड़ुआ छोड़ दो आने का आम तूरा बीना। मने बता कर बाप लगाए रहे पेड़वा, जौन चली आ रही, कौने हक से आ रही पेड़वा तरा? हाय रे दादा, एक लड़िका बाले नाहीं है तोहरे, तुहाँ ऐसे बोले चाही? बहुत बोल जातू, चल फिर तू का जान लिहो, गड़रिया के पित्त मारे मारे हई हम। तो का करी, उजार देबू? अम्मा हो, हम तो कही तो पकड़ के पटक के कचर दिया ना। अबहीं घर का कुल मेहरारू इकट्ठा है और फिर उल्टा झूठा FIR करा दियो कि हमरे घर भरे मारी हम बिना कती। अरे ई का हो? ई कवन मजलिस लाग है? अरे तनिका चलतू परसतू एक और खाइत। लागत है मामला कुछ गंभीर है, सलोनिया रोवत ही। ए भैया, सलोनिया झूठा ही रोवत ही। ओहो दखिनहा क बिटिया, आपन चिरिया चरित्र कुल अपने बिटिया के सिखाई हवे। अरे तो लागत है चल फिर मार दिहु है तू। यामे आमे कती लड़कन का कहूँ मारा जात है कि समझावा जात है, डरवावा जात है। अरे कहो चलो गंगा उठा ली पोखरो कलंगिया, हम मारे नाई है। जैसे आयन तैसे हमें देखिस, मारे डर के रोवे लागी। और वही रोते में कबूल दीस कि मम्मी कहे रही कि जौन नकचेरे खोई कुल तूर लिहो, और आँखी बौखम जौन आए होई वका तूर लिहो, बीन लिहो। अब जौने पावत ही तोहरे घर का मेहरारू तौने हमारी कुली बिकली नेवतत ही। अरे बाप रे बाप, आमे आमे करती झगड़ा कैले थो तोहरे लोग। अरे काहे सुखे भैया हंसत हो? तोहरे में के तूर लिए खैकार कह दे तो तुहे नीक लागी? केहू दूसरे के अंगुरी करे से पहिले अपने पर लाग सोचे के चाही, तब ना ये बई मेर बात कही करबो जैसे नहीं करत हम हंस। देखो भाई, लड़का मारे हो तो मार के बदले मार होई। चलो रे, पकड़ के अंदाज पूछ दो, सही कहा थी रखना है। नहीं ऐसा मन पर का पाए रही, हमरे घर के मेहरारू का दबाए दिया। ऐसा हम थामे रहो, ऐसा हम थामे रहो अम्मा। अब्बे कूदब खप्पा से बैठ जाई हो चम्मा से। हमें करती मारत ही। हाँ, हाँ, तनी डर रहे, कूदा करती। हम थाम ले जब तो का। अरे बना, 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 नीक, नीक खवावत है तो जंगरा कहूँ चला ना आएगा है। अब्बे कूदे पतोहिया। ये सुखे, अरे मर्दवा सामी अगर ना होइत हो, हाँ, तो अब्बा हमरे मोटकी जानत हो घरे काव कहा थी कि चल फिरा पहिले हमरे लोग का लौटा लौटा मारी है। हाँ बाऊ, घर घरा झूठ बोला था। अरे, हमा के कौस कम ना है मर्दवा। हाँ, लाइव टेलीकास्ट देखो। ए निरहू भैया रे, अभी छोड़ायो ना। अजा मर्दवा मने बौरान है, छोड़ाइब, हमहू मौजे लीत है। ए, रुको तू। हाँ, बड़ा भर कचरी गई, सब पकड़ के ले दिया, डरिया दिया। अरे हे मोटकी, अरे उतर जा, उतर जा, 10 कुंटल का है ऊपर, आप बाप रे बाप, अब केस हो जाई रे, कानून ना हाथ में ले। अरे माई रे, चोरी ऊपर से सीना चोरी, घरा घरा झुट्ठा है, घरा घरा मरकुचुआ है, घरा घरा बादर राना है। अरे दादा, ये हमरे तुरत रही उल्टा हमें कुल मारत ही। हे निरहुआ, अरे जाना, 100 नंबर लगा तो, लगा 100 नंबर। अरे का 100 नंबर, बात बरोबर है, अब होइ गए, वह बिटिया के मारे रही, अपना पाइ गई। और 100 नंबर लगाओ बस, अब हमहू से पैसा ऐंठे, वनहू से। और हमा कुल मिला जुला के हो जाई पुलिसो के फायदा। अरे माई रे, अरे दादा रे, जाइत है, जाइत है पुलिस वाला लगे, लगाइत है 100 नंबर पर फोन। अब हम बोलाइत है, कहित है इनके घर का मर्दनों हमा मारिन कुछ ना, हमरे में की आम तूरिन, ऊपर से मरबो किहिन। अरे दादा रे। हे निरहू भैया, हम तो तहार देखी देखा चला आएन मर्दे, नहको आएन ठाढ़ भएन यहाँ। ई तो बाऊ चल फिरा हमहू के फंसइहैं। ये बाऊ सुखे हो, हम तो कहित है मर्दे कि ये फोन ना करे पाओ, इससे पहले 100 नंबर पर हम लगाए दी, नाहीं होइ जाए घर घर हमरे सबका हथकड़ी। अब्बे लेडीज पुलिस आई और एनहू लोग के रूल भिड़ाई। का रे मोटकी, खामखा ही बवाल करे रहत है। अब्बे जो तो चल फिरा 100 नंबर पर लगाई, तो अब्बे पैसा अलगट्टे ली पुलिस, ओकरे बाद जेल में डाली अलगट्टे। अरे भला भत अपने घर का पर्सनल बात रहा, तब काहे नाहीं? मने लड़िको के मार के कूच दिया और ऐसे कुछ ना बोली, कल का हमरे लोग का मारे लागे। लगा लो, लगा लो तो, तू हमसे पहले फोन लगा लो। अरे लगा ले हे बाबू निहरहुआ, अरे लगा ले रे बचवा, नाहीं तो अंक बंक का 1 रुपया नाहीं बची। मेहरारून का सुनवाई तो ज्यादा होत है दादा। हे बड़े जने, लगा लियो ना, पहले मैं लगा लियो, काहे से कि सलोनिया के कहूँ दाग चोट नाहीं है कुछ देहिया म, तो केसवा हमरे लोग का मजबूत नाहीं बन पाई। मरले नाहीं रही हुए, तब का हमरे चोट लागी? हो देखो, हो, ई तो कहत ही मरले नाहीं रही तो का चोट लागी? हे मर्दे, तब लागत है चल फिरा झूठ नाहीं बोलत रही। अरे का पहले एका लड़िकवा के सिखाओ कि सही बात पुलिस के सामने ना बोली, झूठ बोली, नहीं तो यह हथकड़ी देवाई दी, चल फिरा दूर है। ए बउरहियो, जब मरले नाहीं तो बुलुक्का का चुआवत हो? अच्छा, तू सिखावे चली हो? अरे रोवे गावे नहीं, रोई गाई तो हमरे लोग के केस मजबूत रही। सिखाए देथू, रहिबे ना करे। आ जाओ बड़े जने, कई मेर बोलत हो। ए नतिनिया, अरे पुलिस पुलिस आई, पूछी कि मारे रही, कह दे हाँ। अच्छा आजी, कह दिया बाय। अच्छा सुनो, तोहरे लोग जाओ चुपाई मार के घरे, और एक एक काम अगर पुलिस आई तो अपन काम करे बैठ जाओ, ठीक है? कि जने जाने कि बड़ी कमेड़ा मेहरारू ही ना, जाने सत्यार रहेली वैसे गाँव में, चाहे जेका मार कूच के पीट के बहाई देली। तोहरे लोग से अगर ज्यादा पूछताछ करे, कह दो साहब हमरे लोग के काम इतना रहत है कि कमवे मोझी पाकी रहित है। हाँ हो भौजी लोग, चली जाओ तो, निकल दो यहाँ से। अरे चलो रे कुल मिली, चलो एक एक काम लेके बैठ जाओ। हाँ दादा अम्मा चलो, सही कहत हो। हेलो, हेलो, हाँ पुलिस स्टेशन। अबे कौन पागल मूर्ख तुम बोल रहे हो? पुलिस बोलेगा कि पुलिस स्टेशन? यन्नन सारे पुलिसवे सोझ नाहीं बोलता। अरे वो सर, मेरा काम था पूछना ना, तो इसीलिए पूछा। ठीक है, तो पूछ रहे हो तो परेशानी बताओ पहले। हाँ तो सर, ऐसे कहो ना, परेशानी यह है साहब कि आप तनी हमरे गाँव चला आओ, गाँव में। एक औरत हमरे गाँव में इतनी हरहट ही कि बड़ियरी पर कौआ नहीं बोलने देती है सर। ये हरहट क्या होता है जी? अरे वो तेज तर्रार। एक से एक नमूने फोन कर देते हैं। एड्रेस बताओ अपना। एड्रेस लिख लो सर जी, असरफी भवन। तू चढ़ाया वढ़ाया तो नहीं है? लग रहा है जैसे चढ़ा लिया है पौआ। अरे नाहीं इंस्पेक्टर साहब, आप गलत सोच लियो हमरे बारे में। पूरे गाँव में आके पता कर लो, हम अंगुरी नाहीं आज तक लगा है ना, दारू पिए वाला हमारा कोनो वीडियो आज तक पड़ा है। ईमानदार लग रहे हो। अच्छा चलो, एड्रेस बताओ। सर, पुलिसवा जैसे बहिर बा है। असरफी भवन के पाँच छह मकान नाघे के बाद खास खास जगह। साला कैसा एड्रेस बता रहा है, लग रहा है चढ़ाया जरूर है, झूठ बोल रहा है। अरे सर जी, हम वही गली एक ठाढ़ रहब, चला और रिसीव कर लेब। ओके ओके, ठीक है। अच्छा सुनो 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 सुनो, अभी काटना मत, काटना मत। तुम शॉर्टकट में आईं बाईं मार के अपना एड्रेस बताए हो, और कहीं ऐसा तो नहीं है कि मैं आऊँ और तुमको ना पहचानूं और वापस लौट आऊँ इतनी गर्मी में? अब देखो पुलिस साहब, पूरा एड्रेस बताइ देब तो नजर लाग जाई। अबे साले, तुझको नजर लग जाएगा कि तेरे घर को रे? अरे साहब, घर को क्या नजर लगेगा, पुरखा पुरनिया का बनवाया हुआ है। अच्छा छोड़ो ये सब बात, मैं आ रहा हूँ। तो आप ही तो अपने तो पूछ रहे हो साहब। अच्छा सुनो सुनो सुनो, अभी काटना मत, पैसे का इंतजाम किए रहना। और जिनके घर से तुम्हारे घर से लड़ाई झगड़ा हुआ है, उनको भी कह देना पैसे का इंतजाम किए रहेंगे, दोनों ओर से लूंगा। वो तो हमको कुल मालूम रहा। अच्छा साहब, पहले आप यहाँ तक पहुँचो तो। हाँ हाँ ठीक है, रखो। अच्छा साहब, सत्यमेव जयते। सत्यमेव जयते, सत्यमेव जयते। सरऊ। इतने दिनों से कहीं हल्के में कोई ड्यूटी नहीं लग रही थी। बच्चों के लिए लरकासन ले जाने तक का पैसा नहीं था हमारे पास इस समय। तनख्वाह भी आता है, वो भी एक महीने बाद। चलो, हो गया बंदोबस्त। शाम को एक झोला सब्जी और खीरा तरबूजा लेकर जाऊंगा बच्चों के लिए।